खेतवा मा, एतना सारे धान ओन चल जाए हैं, का बताई, बहुत तेज गरमतौ है। चला रहा है तो बिहान निराउब सारे कहाँ। इस टेक्निक के बाद तुम अपनी हैंड राइटिंग को 7 दिन में प्रोफेशनल बना सही काका। हाँ बे पप्पुआ, कहाँ घूमे में जात है इधर? यार, बहुत गरमत है, का बताई? गरमत तो नहीं यार, गरमत कहाँ है, जड़ात है कि? जड़ात है यार तोका? और का यार, हमरे घर वाले यार रजइये ना लावे देन, नहीं तो हम रजाई लेके आए होइत यार। अरे यार, गरमत। तुमका गरमत है? हाँ यार, बहुत गरमत है। नहीं यार, जड़ात है। चला ठीक है, हम कहाँ जात है बे? अरे जात है यार, देखे नहरी वारी में पानी आया है ना, खेत सींचे का। हाँ। यार, तहा धनवा निंगर उंगर गया है यार। हाँ यार, निंगर गया है। यार, का बताई यार, हमार धनवा यार, गोरुआ बहुत नाश कर आवत है, चल जाए यार। तो ही यार, हाँ यार। और फिर तोरे बाबू हरे भले यहाँ भैया? हाँ, हाँ, सब भले हैं। सुने यार, तोरे बाबू बहुत तेज बीमार होइ गए रहे यार। अब ठीक हो गया। हाँ। चला, कहाँ दवइया ववइया लाया? दवइया यहीं हमार से लेके आए। चला ठीक है, फिर आवा चलत है, धनवा ठीक है, आवा चली घरे यार। जाए देखी आई पानी। चला ठीक है, फिर जा देखी आवा। चली देखी यार, नहरवा है, हो सींच दी उखरत है, निहरत है, धनवा वनवा। यार देखी नहर आई है कि ना, कहाँ बताई। कमा है, सौ सींचबे, दिमाग खराब होता है। अरे यार, धनवो निगरत है, एमा पनियो नहीं ना, अगर पानी ना देब तो एमा कुछ दाना वाना होबे ही न करे, का बताई, बहुत दिक्कत। यहाँ नहरो नहीं आया है अबकी। का बताई यार, हमार धनवा गोरू चर ले हैं। का हो किट्टू? का हो भैया? का हाल है? ठीक है, कहाँ कराया हरिया? यार धनवा देखत रहे, देखत हा, निगरा उंगरा है, लेकिन पानी है ये है ना, का बताई, अबकी होबो न करे, एमा कुछ लागत है। तो यार धनवा निकर गया है, जानता है? हाँ। वो हरे गोरू चर लेता है, पन्नियों कुछ भगवान बरसतो नहीं ने। गोरू तो एकदम हमरो चर ले रहे हैं यार, लेकिन एमा अबकी बांधे उंधे यही देखत हा हमार तो। तो अबकी निकर गया है, लेकिन अब पानी की दिक्कत यह है, अबकी देखा का होत है, अबकी कुछ दाना वाना एमा होबे नहीं करे, इसको पूरा बेकार गए फिर। का मिलत है अब एमा? और बताओ भैया, भले हैं? हाँ भैया, भले है, तू भले है? हाँ, खाना वाना खाए के आ रहे खेतवा देखे? खाना वाना खाए के आ रहे यार, लेकिन अभी भूख लाग गया, जाता ही फिर खाए। हाँ, अच्छा भैया, चली जाए घरे अब। हाँ, चला, बहुत देर हो गया अब। हाँ यार, हमका कोई रोड वाला कहाँ चली? हमका यार भैंस चरावे जाए क्या, जाती है भैंस चरावे। ठीक है। एहमन बहुत मछरी बुलखत है। अरे यार, गड़ैया में अबकी लागत है बहुत मछली यहाँ। हाँ। चला मार लेवा जा, चला जाने। मारी जा जाल वाल लेके। हाँ। चला। लावा जा, पहले बैठा है, देखा। यहाँ बैठते नहीं। हाँ, यहीं बैठा। हियाँ का, हियाँ बैठा जा, हियाँ तो घास होती है। हियाँ घासी में ज्यादा मछरी जाती। हाँ यार, यहीं बैठा। यार, अबकी खेत मछरी है का? हाँ यार, देखा, जहाँ देखा वहीं बुलकत है। हाँ यार। सौरी हुई है ना? हाँ। सौरी तो खाए में मजा आई। यार। यार, अबकी एमा मछरी मार लेवा जाए, फिर एक जगह पार्टी करा जी बना। हाँ, मछरी मारा जाए, खाओ जाए, बेचो जाए, आज बुध। हाँ, आज बाजार गया। लेकिन भगवान जब बरस देते हैं ना, एक गड़हा पूरा भर जाए तो वह पार जाए लागत पानी। तो अबकी का बांध देवा जाए पूरा। नहीं, मछरिया वारी चला जाए ना। हाँ। वाह, बुलकी देख बे, देखे ना का इतना बड़ा के रही से, ढेर बड़ी रही थी। जा यार, देखी ना पाया, वो पहले बताई ना पाया। वाह, देख, वाह, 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 हुआ देख, हुआ देख, हुआ। हाँ यार, हाँ, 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 इतनी बड़ी रही ना वो। हाँ, बहुत बुलकत यहाँ बे अबकी। हाँ यार। चला लावा जाए का? आज चला जाली वाली लावा जाए, मारा जाए यहीं मछली। वाह देख बे, वाह देख, हाँ यार, वाह, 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 हम वाह देख, देख बे, या बे, या, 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 देख, या देख, यहीं, वाह बे, यहीं। जैसे जनाता डॉल्फिन आई। हाँ यार। एक काम करा जाए। हाँ। चला, 300 दिहाड़ी सबको बुलाई के। हाँ, वाह, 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 देखा, वाह, वाह। बुलकतिन यहाँ, यहाँ आज मछली ढेर है। हाँ यार, हाँ। जितनी मछली निकले, सबके बांट देत होई। हाँ यार। ये कराई न पड़ी अब। हाँ यार, करे के तो ये पड़ी, अब की लागत है। लेकिन अमीर हुई जावा जाए, ढेर मछली निकली। बहुत मछरी है। हाँ यार। गड़हिया में का करते हैं? हाँ? यार, बिन फोकटे ढकेल दी यार। चले ए, यार, तू, हाँ? ए, यार, तू हमका ढकेलत है। ए, यार, तू बताओ, बताओ, रुको, बताओ, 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 बताओ। तू बैठक बताई। हाँ भाई। कहते गड़हिया में यार, तू का लखत है? यार, यहाँ बहुत मछली आई, ये लखत है। तू का सोचा था, मछरिया मार लेबा? हाँ यार। अरे यार, कैसे मार लेबा यार? अरे यार, कौन जियाई है? यहाँ गड़ावन पे जिया है यार। नहीं यार, पानी हाँ, गड़हिया हमहू जानते हैं यार। बगली खेत लगाए ही यार, धान खेत लगाए यहाँ तो का हुआ यार, आज हमें मछरी मारवाई है। कम मछरी आ देखा भाई, मछरी वछरी मारा ना, हमें मछरी जियाई है यार। अच्छा, अच्छा। जानता है, मछरी मार लेवा था, तुम दे दिए भाई। अरे नहीं, अरे नहीं यार, कहा तो मछरी जौन है, चला ठीक है, फिर अगर तिहावा, मतलब तीन हिस्सा में एक हिस्सा, मतलब तीन हिस्सा में एक हिस्सा नहीं यार, आधा तू ले, हाँ, आधा हम लेबै, नहीं, हाँ? देखा, जा तई लेके आवे, मनई बुलाए ले, हमार सुना, मनई बुलाए ले आवत, हाँ। देखा। तोरो फायदा हो गया ना, ऐसे पड़ा रहे, मनई यहीं ना, पैसा वैसा दे दे। यार, मछरी देखा, इतना रुपया लगाए, गेहूं मछरी जियाए यार, हाँ। दो हिस्सा हमें दे दिया, एक हिस्सा तू ले लिया। तो ले बारो बारो तुम पैसा देवे जौन मारी है। अरे यार, कैसे दे बे? फिर गड़ई में हाथ ना लगाया। फिर कहा था यार, आधा ले तो आधा तो हम पैसा दे दे। मछरी तो मर गई। अच्छा, चला, ठीक है यार, ये दे दे यार। हाँ, ठीक है, ठीक है। चला, आवा। अब इनकी मुद्दा पाया। हाँ। क्या कहे? मुद्दा तो भाई कहीं आया, हाँ। अब मछरी न मारे दे फालतू। दवाइया लाए का दे भाई। अच्छा बताओ, हाँ। तो है यार, जो ना ना कहूँ मछरी खाए रहेन कि तुहिन खाए आए है यार, खाए तो ना रहेन, लेकिन हम खात ही, लेकिन अगर तू ना करे देबे तो हम दवाई डाल देबे। मर गई मछरिये। मतलब कहा आजा नाना नानी कहा मछरी ना खाए रहेन, तो मछरी खात आ दे। हाँ। चला ठीक है, तोरे घर वाले जानत हैं कि ना? घर वाले नहीं जानते। मतलब, चला ठीक है, फिर वही हमरे मड़ही में मिला, हाँ। वही बनाए खाए। कौनो व्यवस्था है? अरे चला यार, पौवा सवैया के व्यवस्था कई देवे का, दुई क्वार्टर के और का चाही? चखना उखना? चखनवा यार, तू ले बस सब चीज में कोटरवा हुमाइन लाई। देखा यार, हमार सुना, तोरे गछरी, गड़ही मछरिया मारब ठीक है, हाँ। लेकिन जौन मनवे हैं उनका पैसा दे, तू ओके सबके व्यवस्था करे रहा घरे। नहीं, यार, नहीं, तू देखा। उल्टा बोलत है यार। नहीं, नहीं यार। नहीं, पैसा तू दे, व्यवस्था हम कर देबे, बतावा। हाँ। यार, मतलब, हमरे खिया बनबो करे, हम बिगड़ाऊ जाई, तू सब हमरे खिया व्यवस्था यार, जियाए यार, तू कहाँ बिगड़ा जाबे? चला, ठीक है, फिर व्यवस्था व्यवस्था छोड़ा। चला, वहीं आए, एक ठी लेहे आओ, चखना उखना छोड़ दे, चखना मछरिया। ठीक है, चला, चलिए, चला। चला, चला। ओ, रुक जाइए, रुक जाइए। आप वीडियो कैसी लगी? अगर अच्छी लगी हो तो लाइक करें, कमेंट करें और शेयर करें। मिलते हैं अगले पार्ट में। राधे राधे। अपना अगला पार्ट भेजें। राधे।